बाबूजी। बताओ। हमें प्रधान मारे रहे। काहे मारी तुका? वैसे। वैसे काहे मार दे? क्यों, का करे गए रहे तू? चल दिखाई। तो का करे गए रहे वहाँ? का करे गए? काहे तुका मार देन प्रधान? खेले गए रहे। खेले गए तुका मार देन? सही? सही। चलो देखी प्रधान का। चलो। चलो। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। लड़का उसका हमने मार दिया प्रधान जी। हाँ, मार देते हैं। ये काहे मार दिया? हमरे खेते में काहे आए? ये खेते में जाओ जा। अपने खेते में जाओ, हमरे में काहे आओ? तो हमें सब कितना खेत है, तो तू जब गाँव का बड़ा चढ़ा आदमी है, प्रधान तोका बनावा गया है, तो हमार लड़किया हम सब क्या क्या खेते में तो जावे जी? ना, हमरे खेते में ना जी हो। अच्छा, इतनी बड़ी सभी आवे हमरे खेते में, लेकिन गरीब के लड़के ना आवे हमरे खेते में। गरीब से हमें सख्त नफरत है। तो गरीब से इतना नफरत है? हाँ। अरे प्रधान जी, कौन रोज गरीब हुई? अत्ती अत्ती बड़ी बगिया आपके है, अतना सब खेत पात पूरा प्लाट पड़ा है। हाँ। अगर कोई आएगा खेल कूद का, टहल का, कोई कुछ लेंगे तो का आपके खेल तो काहे आवे हमरे वहाँ? अपने में जाए खेले कूदे। आप कोई के ना जात हो? हम ना जाइत है। आप तो अंत ऐसे बड़े आदमी बन गए हो। बड़े रहन गरीब जब रहन, आज तो प्रधान है, आज तो है हमरे ठीक। प्रधान जी, हाँ। प्रधानो हमें सबके प्रधान भैया, यही चीज का ध्यान रखियो। कोई बात ना, तोहरे बल पर ना भैया। वोटवा हम ही सबे दिया करा है। ना तो अगली बार ना दिहो तू। अगली बार प्रधान ना होई हो। होइबे, फिर प्रधान होइबे, देखियो। कसके प्रधान हो जी हो? 2 रुपया बांट देब कि वोट हमरे हम ही का दे हैं। रुपया से होइबे। रुपया पे से कोई प्रधान उधान ना होत है, इस चीज का ध्यान रखे प्रधान जी। इस दुनिया में रुपया है तो सब कुछ है, जी का देब जुड़ते हमरे ठियाई। रुपया से? रुपया से। तो ठीक है, अगली बार जब वक्त आई, हाँ। तब बात करें। अब देखी रुपया से आप जीते ठीक है, जाओ, अगली बार मिलबे तोहसे। लेकिन आज के बाद ध्यान रखो, तुम हाथ लगाई दियो ना, तो फिर तुम्हारे लिए दिक्कत होई जी। हाथ? हाँ। कि तू लोगन, हाँ। अगर हमरे तनी एक हाथ लगाई दियो, तो अतरा पावर है कि तू अगर टंगवा दे, जेल में बंद रही। का करी हो तू? पावर तो बड़ी बड़ी पुलिस से मरवा दिया हो। हमार उम्र का सजा तो करवाए नहीं दिया हो, ठीक है? करवाए देबे। अरे, अब 5 साल तक हमार राज है, जौन चाहब, अरे, जौन करब। पवरवा 5 ले चाहे जब तक बमक ले प्रधान जी, ठीक है? ओके बाद हम कोई तोरे मुंह पर मुते ना आए, ठीक है? बदिया में ना आए, जब तक तो रहिबे। ठीक, जाओ, अगली बार तोका ना होए है। कोई बात नहीं, ना होइबे, ठीक है। लेकिन ध्यान रखियो, आज के बाद मारे वाला ना, ठीक है, तो ले गड़बड़ होई जी। मिल गए तो बनाए के मारबे। ठीक है, मार तब तो, अब मार तब बताइए। अरे गरीबन के लड़के आए जाते हैं, यहाँ अतरा हुड़दंग मचा रहा था। तो अतरा नफरत हो गया गरीबन के लड़के को, ये जुड़ता है। बड़ा हरामी प्रधानवा है, आज चल रहे थे जाए। हो गया भैया? अरे का बता दिया, लड़का दिमाग को प्रधानवा खत्म खुद पड़ा रहा। काहे कुछ लगा, बहुत नाइस लड़का कम दे, बड़ा हरामी प्रधान हुआ है। हाँ, बहुत हरामी है वो। हमसे ज्यादा खेला जाता, सारा दिन रहा जाता, हम लोग कुछ नहीं खाते। भैया तू बड़ा आदमी लड़का हो, ठीक है, तुमका कुछ ना कहे, लेकिन हम लोग गरीब हैं, हम लोग गरीब हो गए लड़का, हम लोग हमेशा मार सकत हैं। तो अगर कुछ मार सकत हैं? मार देना का, आप लोग हमसे नहीं जावा जी। चलो देखिए, अच्छा, अब देखियो, अच्छा, हमारे सेवा सत्कार के का बताए, अब देखियो। चलो, चली थे। ठीक है, जाओ देखी, तोहू मारी अब। अरे, उनके इतना हिम्मत नहीं है प्रधान के। जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सुना है कि मुकेश के लड़के मारे हो? हाँ, मारे रहे। काहे? अरे, यही मामा रहा था, तुरंत पूरा रहा एकदम मार के भगा दिए। तो कहूँ तो खेले आ जाऊँ, उसका मार के भगा दिया। नहीं यार, जाओ, तोहरे लोगन के सब जाओ, खेलो, जाओ। यार, तू प्रधान जी गरीबन के लड़कों का काहे इतना मारत हो? देखो, मैं गरीब के लड़के से सख्त नफरत है। काहे? हमरे में गरीब लड़के ना आवे, गरीब से मैं सख्त नफरत है। तो गरीबों के लड़को दिहिन ना, दिहिन ना, तार मदद करिन ना। दिहिन ना, तब दिहिन ना। आज हम बड़े, बड़े आदमी हन, बड़े आदमी के बीच में रह के अपन क्वालिटी डाउन करे के है हमें। तो अच्छा ही बताओ, वो वही दे दे तो बड़ा और छोटा ना देखे रहे हो। नाय बने रहेन, तब गए उनके हाथ पाँव जोड़त रहेन, लेकिन अब बन गए ना, अब उनके मूड़े बैठा लेबे हम। गरीब है, उधर रहा है। प्रधान जी, अगले बार जब इलेक्शन आई, तभी तो आप गरीबन के जावे जी, तब गरीबन तुका भगाए दे, तब का कहें जी आप? भगाए का दे हैं, वैसे सारे रुपया बिकाए जाते हैं, रुपया फेंकब, कुल वोट हमीन का मिली। अच्छा बताओ, जब वो गरीबन के लड़कों का मारे हो, तो सब रुपया कुछ के बिक सकत है? अरे रुपया दे अब, वही दौरे चले आई हैं वोट डावे। का रोज मारो पीटो, रुपया दे दो, सब बिकाई जी। जोड़ता है। हाँ जी, अब वो जमाना चले गई, जे का रुपया बिक जा रहा, अब रुपया ना बिके, अब हिसाब किताब करे पड़ी। ठीक है यार भैया, तो अगली बार तो हिसाब किताब से रहा और का। जाओ तब। नमस्कार। गरीब का अपने साथे ना रहा जाए। गरीबन से हमें मतलब ना रहत। मारो सारे सब।